अरे तो बाँट नहीं लेते का यार, दोनों जने अधियाइ ले डोरी लगाए को का बाँट दी यार, कौनो उ आटे मिठाई आटे बाँट दी का यार? ये आए था तू नरक होइ जा ये घरे में। टाइम से रखो रे, ए चाप के हमारा रसिवा लाग होते चाट ले। अलग हो जाई तो हमका के पूछी? नाई, के करवाए अलगौझिया? या जीजा करवाइहैं। देख ले बाबू। 1 किलो मिठाई ले आके अलगौझी करवाई है। अलगौझी करा चाहे उफर परा, हमसे नाही मतलब आ, हम जाते घरे। उफर परा तो कहाँ उद्या? केकरे हियाँ उद्या? अरे का हो? हाँ बाबू। मेहमान के पनिया उनिया पियाया यार? अरे भूल गए, भूल गए बाबू, लावा तनी, यार, बताओ ना, तो रिश्तेदार अरे लावा तनी, लावा। तू पानी सानी हाँ, तो छोटका परेशान ना हो यार हो, अबे पानी पी के आवत है यार। देख ले बाबू, का भा? मिठाई हमार गायब होइ गई है। अरे तो का होइ गए? मिठाई हमार गायब होइ गई है, बड़का भैया लइके गए, उन्हें मजन साथ खाए हुए, एको मिठाई नहीं पाए। अरे हाँ, तो मुँह धोए, सोचे जाए खाए ले, अगर तनिको खाए ले होत ना, झोरवा तो लइ आत्मा शांति मिल जाए। हाँ, झोरवा तो लइ गया। अरे यार जीजा यार, देख ले, ऐसे ना हमार बड़ी भाई, पूरी मिठाई हमारे चाप गए। अरे होइ गया भैया, मिठाई नहीं आ, मान ला यार, रहन भाई, रहन तोहार खाइन गएन, फिर मिठाई आए हो। अरे हाँ, बहुत जल्दी जल्दी आवत, कबो कभार आवत है तो जीजा आए हैं, वह आए मिठाई उठाई, नहीं तो उबे ना करत। अरे वो तो ठीक है, रिश्तेदार हैं, तनिको नहीं मिला, चाप गएन, पूरा चाप गएन। अरे तनिको एको छोड़ दे होते तबो मन का शांति मिल गई होत। करबे, अब कौनो झगड़ा कहे तो ठीक नहीं ना, मान ले अब दोनों जने अब लड़े भिड़े तो कौनो मतलब कुछ ना जानी तो हम जाते ही अलग होए। हाँ। ए जीजा, अलग करा यार हमका। का भवा? हम अलग होब ना रहा अपने बड़के भैया का, हम अलग होबे हम। अरे यार, एक तो यार हमरे ऊपर वैसो गरम है वो यार। अरे यार जीजा, गरम हो चाहे ना होए, हमार अलगौझी करावा बस। हम अलग होइ जात है, अब हम अलगौझी हम करबे। अरे यार छोटकऊ, हमरे ई नहीं समझ में आवत है, तोरे बड़कऊ तो ऐसा बर्रान बर्रात है हमरे अरे ऊपर। बर्रान चाहे ना जैसे बर्रान, गरम मसाला गरम होइ जा है। अरे यार, तो का करबे, अब मिठाई ताई जो अलगौझी होइ जाबे। अरे अबे तो हम जिंदा यही, और तू दोनों जने लड़ झगड़ के हुआँ जो ना अलगौझी कर लेबे तो का होई, आगे का होई? अबे तोहार बार न कीन, बियाह कीन। इनकरे मारा कुछ खाए पिए के मिले ना, अरे हमारो हिस्सा लइ लेइहैं, चाप मारा समझे बाबू, ई मारा तू डिब्बैया आ रहे हम। ठीक है, लेकिन अब वहीं अलगौझी होइ जाए तो बियाहवा कैसे होई? हमार चला जमीन उमीन नपवाए दे, अलगाए दे, जमीन उमीन नपवाए के अलगवाए दे हमका। अरे नहीं बेटवा, जो नाटे अलगौझी जिन करा, अलगौझी करबा तो आखिर बियाहवा कैसे हम करबे, हाँ? अरे हम कइ ले बियाह शादी, बियाह हुआ के टेंशन नहीं ले तू। कहत है जीजा। हाँ। 2 बिस्सा खेत बा। हाँ। ओका बँटवाए देता, अलगौझी करवाए देता। अरे तो बाँट नहीं लेते का यार, दोनों जने अधियाइ ले डोरी लगाए को का बाँट दी यार, कौनो उ आटे मिठाई आटे बाँट दी का यार? हुआँ से एक एक डिब्बा लइके आए, जब से आए था तू नरक होइ जा है ये घरे में। चाचरी न होती है तो तुझे चाहिए क्या? अरे यार, अब ते मान ससुर चाचर होए लग। जो 2 बिस्सा तो आ मिठाई खाई जाए, अब चलिए हम बँटवाई। अब 2 बिस्सा खेत में जे 1-1 बिस्सा बाँट लेही तो हम कहाँ जाब आखिर? अरे तोका अपने में खियाई देबे। अरे अब तू हमें साथे रहे, अब केतना जनक देखत है खियावत है, आखिर हमरो हिस्सा लागी कि न लागी? हम ऐसे न बाँटाई देब। नरक होइ गवा यार, ये ससुरारी में ससुरी कही के जब से आए झंझटिन होती है ससुरी कही का। का बाबू? हाँ। का बुआ? अरे अब ये अलगौझी कहत हैं। के? ए ननकऊ। का हो? हाँ। कैसे अलग होबे? हमसे अलग होबे कि बाबू से अलग होबे? तोसे अलग होबे। काहे हमसे अलग होबे बे? अरे तू जो ना हमार मिठाई उठाई सब चाप हो गया। अरे नीक लाग तो खाए ले। अरे एक कौड़ी ना छोड़ा, एक छोड़ दे होता तब। लिया देब हम। कुछ ना है, हमार जो ना है मिठाई डब्बा ऊपर जितना रहा ने मिठाई उठाई सब तू चाप हो गया, ये हमार गुस्सा लागत ही है। अरे चाप गया, हमार रसीवा लाग होते चाट ले। अरे वो चाट ले होता होगा, कहाँ में काहे छोड़ दे है? हम कहते हैं तहूँ जान ले मिठाई देखे बाबू। देख ले, ये हाल ये है। ये बड़कवा तोरम खा रहे हैं, हमरे ऊपर एक गरम होइ गएन। हाँ, हाँ, अब गरम होइन तो हुआँ गएन, 1 किलो मिठाई चाप लेहेन। अरे नहीं भैया। भाई अपने नहीं छोड़े। अब इनका सब एक समझावा जाए, अब ये आखिर अलगौझी कइ लेही, बाँट लेही, अब ये अलग होइ जाही, अलग होइ जाही तो हमका के पूछी? अरे हम पूछा, हम तोका जोता हम आओ पूछा खवाओ। बाबू। हाँ? अरे अब एक तो बियाहवा नहीं की नार। हाँ। अलगौझिया कैसे करवावत हते? हम तोसी करब बस। नहीं, के करवाए अलगौझिया? या जीजा करवाइहैं। देख ले बाबू। ए भाई, ये करावे आए हैं। ना। कहो। ये करावे आए हैं। अब हमरे घर में भाई देखा समझौता 2 किलो मिठाई ले आके अलगौझी करवाई है। हाँ। अब ये घरे में रहाई समाय नाही है। हाँ। अब तोहार बहिनी ने घरे में आई जाई, हम जब से आए तब से देखत है ना। अरे हम तो चाहत हैं हमार बहिन हमरे यहाँ आवे यार। ऊपर लगाए चला जाता है, आरोप पे आरोप लगाए। अब हम ना रुकबे घरे में। बिल्कुल, बिल्कुल। अरे, झोरा ओरा लिया, हम ना रुकब। देखा, अब झगड़ा जिन करत जा। ना करब घरे में बाबू। अरे ना, बैठा। अरे। ना करब, अब हम जाते, तुरंत जाते हैं। अरे। बैठा तू। अरे का बैठी यार छोटकऊ यार। जा देबे। जब से देखा तोरन खाए बना है यार, हमरो पर आरोप आरोप लगाए चला जाता है यार। अलगौती कराए तो जा। कहाँ सहुरवा ऐसे है? अरे सहुरवा का यार? अरे यार, चुप रहा जा, ये तो हियाँ से यार, ओका मंगनी लइ गए आए तो उसी मांग के लइ गए। अरे। साथे बियाह करे अबे है। हमारे बाप जिंदा है, समझे? अरे बाप जिंदा है तो बपुआ तो है बियाह करे हमरे साथे। अरे अलगौझिया वाली जौन बतिया तो कहाँ तू सबके झगड़ा करता है, जो अलगा जाबे तो हमार हिस्सा कहाँ जाई यार? अरे वो तो है भाई, अरे अब ओकर बियाहवा कइ दे, तोहरो हिस्सा लागे, उनहू के हिस्सा लागे, हमरो हिस्सा लागे। करवावे वाला। ऐसा है, चाहे अलगौजी करा, चाहे उफर परा, हमसे नाही मतलब है, हम जाते घरे। उफर परा तो कहाँ उद्या? केकरे हियाँ उद्या? अरे ना आउबे, हट। जिन आया। अरे यार, रिश्तेदार। यार। ऐसा है ना। हमार झोला मिठाई, हाँ। हम जो लिया रहे, हाँ। ओका हमार चुप मार के ओका दे दे, हम जाते घरे। अरे मिठाई खाए तो ही खेतन पूरे के आवत ही। हम ही नाही जाने। तो भर ले, ले जा। ई हम नाही जाने। हमार मिठाई और झोरा हमार ले आवा, जा ले आवा। अब हम ना रुकब हियाँ एको मिनट। हम तो कहा थे ना मिठाई हम। अरे चाहे चाप का हो चाहे जवन, अब ना रुकब हम। एक ई पूरा गाँव हमार ससुरारे लागत, हम चाहे जेकरे हियाँ रुक जाबे। अरे भैया, जब मिठाई खाए गए तब कहाँ मिठाई लौटाई ही, झोरवा अपन ले लेकिन ये घर हम ना रुकब अब। चला ठीक है। जा, जा, जा तू। ठीक है, तो बिटिया आई है घरे में, हम ना उबे ये घरे में। तो चाहत है हमार बहिन हमरे हियाँ आवे, तू जिन आवा। ऐसा है, या तो है बहिनिये फोन करे है। हाँ। अबहीं ना फोन उठाउब, अबहीं रास्ता में जा तो फोन उठाउब। हाँ। ठीक है, अब की आई तो का अउबे न लिया आवे हम, इजे पड़ी रह जाई। तू हमार झोला लियावा जा, हमार झोला लियावा जा। अब हम एको मिनट रहब ना बाबू हियाँ। बिल्कुल नहीं रहा। एको मिनट ना रहब यार। बेटवा, रिश्तेदार है, रिश्तेदार हैसियत से बात के होता है। और झगड़ा लड़ाई जिन करा, उनका झोरा झंडी दे जा। हाँ, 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 हम झोरा दे देते हैं। रिश्तेदार से ऐसे नहीं लड़े होता है। अब तू छोटकऊ जने दिन बियाह कइ लेबे, वही दिन अउबे हम। ले, झोला ले ले, जा। अरे यार, जा तो है ही ना यार। अरे, अलगौजियत कराए जाए जीजा। ये काम ससुरार यहाँ अरे, चुप रहा यार, अब अलगौजिया करबे तो जौन आटे तोहार अब बियाहवा कहाँ केन जौन तू अलगाबे के का लइके। बाबू, हाँ। हम जात ही। हाँ भैया, अब झगड़ा लड़ाई जिन करा, अब अपन, अपन, बाबू, हाँ। राम जोहारी। जय राम जी की। अरे भाई, अब आओ ना ये घरे में। जात है अब। अरे, अबे तो हम जिंदा ही है यार, रिश्तेदार है अपना ही। रोकत के है यार? तू आ। अरे यार, जा तो है ना यार। तू आवा जावा कर। अरे ना, चुप रहा यार। चला तू अपन काम देखा तू। अब ना रुकब, जात है। नहीं यार। जय राम जी। जय राम जी की। पता नहीं काहे कौन अगुआ ससुर जौन अटे ये गाँव में ओकर अगुवाई कराए के हमार बियाह कराए दे, तो हमार मत मारी रहे कि ये गाँव में बियाह कइ लिहिन। अब आज के बाद आउब नहीं यहाँ। उहे आई आपन, आपन नैहरे उहे आई, हम ना उबे। वही चौराहवा पर रुका रहे बाबू ना। हाँ। तो चौराहे पर रिश्तेदारी है। ठीक है। उधर रुका रहे, उधर। बस बाबू, मिठाई कैसे गायब हो गई? अरे यार, मिठाइया धरे तो रही, तू ही सब लइ गया धरे, हाँ। अरे धरे है, गायब हो गया है, कुछ है ये नहीं है, एको चूर नहीं बची है। हमका लागत है बड़को भैया खाए बा। हाँ, यो वही है ये रहन, काम काज के आए ना, पानी वानी अपन पानी में नहाए ले हैं। अरे तो एको ठी छोड़ दे होतेन। अरे अब यार, ये जीजा ये खराब लागत, उनकरे आगे रहा थे हम, उनके आगे कुछ पाए तो इतना पूरा खाए डिब्बा लिया रहे। हाँ, हाँ। हम एक डिब्बा छोटको लिया, एक डिब्बा उनका लिया है। अरे तू हो नाही बचा, बस दो ठी गत्ता रखा, बस सब गायब हो गया। कुछ ना जीजा, अब हम जाते अलग अलग हो। लड़का है, वो लड़का है, खाए गए तो का करिए, उनका फांसी चढ़ाए दे। अब हम अलग हो जात ही, हम कुछ ना जाने बाबू, अब हम अलग हो पाए। अरे यार, जमीन वमीन बांटा। इस कौनो बात नहीं बा। अरे तो अलगौजी में का करेगा? वो एक बिस्सा खेत है, वही डोरी लगा ले, होई गवा। वाह। का बा? अलग हो गए थे। तोसी अलग हो बा। काहे का? अरे मिठाई पूरा चाम के हमार। मिठाई? हाँ। उतरे ले जा रहे का? अरे जीजा लाए रहे ने, वो खाए खातिर। पूरा खा गए। इनके कहाँ, इनका दारू पिए से हटते नहीं है, कहाँ से मिठाई ले है? अरे नहीं लाए रहे हैं। ए यार, दू डिब्बा लिया रे, एक तोहरी खातिर, एक इनकी खातिर यार। तो मतलब मिठाई खवा के अलगौजी करवाओ गया, झगड़ा लगवाया। हम तो जाने बाबू लेके आए रहे हैं। अरे, दुइ डब्बा लिया है, तो एके मतलब अलगौजी होई गए। कुछ अब नहीं, देखा बाबू, अलग हो गए। फिर उल्टा सोचा था यार। रहन, दुइ डब्बा लिया है ना, अपन आराम से खाए के ठवर। का? न झगड़ा कुछ होए, ना, डोरी ओरी उठाओ, चला हमार खेत बांटा बस। अरे भैया, अलगौजी कह के का करबे? अब तोहार बर बियाह कुछ कहि न पाए, अब आखिर बियाहवा कैसे होई? यार जीजा, यार कुछ समझाओ। ऐसा है, हम तोरे सबके झगड़ा में परब ना, समझे? हाँ। हमार लियावा झोरा झंटी, हम जाई घरे। ये बोले सवेरे जब से आए हैं, ये घर में किचहनी होती है। ये घर में किचहनी होती है। जा लावा झोला। अब अगर झोरा ना देबे तबो हम चला जाब। अब एको मिनट ना रुकब ए घरे में। जा। अब ये घरे में एको मिनट ना रुकब। यार जीजा। सवेरे जब से आए तब से किचाहिन होती है घरे में। भैया, अब एक बात नहीं बैठा, अब एक अबे नहीं गए आगे चली यार। हाँ, हाँ, अब तो हम जिंदा ही रही। या देखा तोहार गरम हो जाता है जब देखा। ए, का करही? जय दाई आवता तय दाई। हौकिन तो लेत है। अरे यार, का यार, नास रिश्तेदार आए जात, बतावा, तू ऐसे बेइज्जती करबे हमार बिटिया दमाद ही तो। हमरे ये ना आवे, अब देखा आज यार अलगौजी करावे लगे। जैसे कटहा कुकुर रहा, बहुत मार काट ले। अलगौजी कराओ ना, तोहार भाई तू मिठाई खाए खाए जौन आटे झगड़ा के हल अलगौजी होता है, वो का करें? वो तो रिश्तेदार है ना। अच्छा ठीक है। जा तू अपन काम देखा, भाग यहाँ से, बहुत बना है। अब हम चलते हैं बाबू घरे। अरे नहीं, बैठा यार, भैया। अरे नहीं, अरे नहीं, बहुत देर होई गई, आप चलते घरे।